जी होखबा बियाह के तू जहिया सनम, हाँ जहिया सनम, अपने पापा से देवाइब चार पहिया सनम, अपने पापा से देवाइब चार पहिया सजन। और का कही भैया बाबू लोग, पहिले जमाने हमारे बियाह होइ गए, कुछ पते नाहीं रहन, झीन झीन रहन, बियाह होइ गए। अब तो सब न जनी का प्यार व्यार करेला, बॉयफ्रेंड वॉयफ्रेंड बनावेला दादा। हमरे सबके जमाने में कुल नाहीं रहा, हमरे सब लड़का देखबे नाहीं करी, महतारी बाप तय कइ के शादी बियाह गवन कइ देत रहे न। तब की खानी अब होत दादा, तो हम बियाहवे नाहीं करित। आ जवन लइका पसंद करे तो वैसे चार चक्का देवाइत अपने घर वालन से। हाँ, हमनी का नए मॉडल के शादी करित। हाँ, पुरनके जमाने में तो हमारी जिंदगी जिंदगी नाश होइ गया दादा, इनमें शादी बियाह कइ के आग लागे। वैसे बढ़िया कुआरी होइत ना, अब शादी भय होत तब धूमधाम से खूब मजा आवत, लेकिन ई बनवरिया बनवरिया से हमार जीव कच्चा होइ गया दादा, दिल कच्चा होइ गया। अब भैया बाबू, बहुत दिन से खाए मन कहत रहा साग, बोए रहन खेतवा में करमुआ, इन्हन से कहे ना, ललकी से कही, दखनहिया से कही, अरे बहिनी जात है वैसे जा खेतवा काट ला, पतोहिया से कही, कौनो कौनो हरजहिए नाई लावत रही हैं। अब गएन दादा लाइन करमुआ काट के साग बनान, खूब चुटुक के मरचा तड़का डाल के हिमाम डाल देहन, चार ठी फाकी फाकी काट के। आ दादा, ई अरउआ चाउर के एक कुकर भात, आ साग भात, राम जाने खात खात जीव बहुत भारी आए। यह जीव कहत बा कि इतना खाई, इतना खाई कि पेट फाटे ना डराई, गऊ जाने कहत हई। हमें बड़ा नीक लागला जाने भगवान साग, अरउआ चाउर के भात, चाहे भुजिया चाउर के। अब का करी भैया बाबू लोग, भुजिया चाउर रहा नाहीं, भुजिया चाउर हमार बुढ़िया घर में टिहटे नाहीं दियत, हाँ, टिहटे नाहीं दियत। द ढारेली नात बात में बाँट बाँट के, राम जाने इतना मनहा से जर जर के भुजिया कराए, बुढ़ंची टुढ़ंची खाली बाँटे बाँटे में ओकर दीदा लागल है। ई नाई कहत कि कबो साग वाग होई त साग भात खाए जाए, ओकरे नाई, ओकरे खाली देही के चिंता बाटे है। चार बोरिया धान धरे रहे, कहन बुढ़िया रे भुजिया कढ़र बैठ के लगा, हाँ, हम कुल डाल वाल देब। कहती नाई, हरे हमरा नाई दर्द धरे बाटे, हम ही कौनो खाई थे। हम कहन बुढ़ंचा, देवक दाई नाई कहबू, खाक दाई यस कहबू, करक दाई यस कहबू। जाने भगवान कहत है भैया बाबू लोग, ललकी दखनहिया चुप्पा चुप्पा लाई है, करमुआ साग बना है, राम जाने इतना चुटुक कि गऊ जाने भैया बाबू लोग खाए जाबो ना, खाए लेबो तो जाने भगवान हाथ चटबो, थरिया खा धरबो। हाँ, और कहबो बड़की जिज्जी तू हमें बना के देवा कर, हम खरीद के लाके दे दियब। जाने भगवान आधा तू ले लियो, आधा हमें दे दियो बनाए के। इतना गजब बनाइल हमरे हाथे के, जे खा लते बार बार मांगला खाए के। हाँ, ई नाते हमको चस्का नहीं लगाए था कि हला चीख लिया। हम चाहे नीक चाहे बेकार अपने खाए लेते, केहू दियत कहीं है बड़की जिज्जी तनी और दे दिया तू। ना हम सबके बटनिया में बाँट देते, मने हम का खाब दादा। आ जनबे करत है भैया बाबू लोग, जब तक एक कुकर भात एक कराही साग नाई खाई लियब, तब तक हमार कहाँ ढीढ़ा भरत है। ओत्ता बड़ा पतकुअलवे बाटे हमारा। यही नाते हम जवन चीज बनाई ले, पकौड़ी सकौड़ी, गोझिया गुलगुला, कुल चिप्पे चिप्पे बनाई के खाई लीला। तबे तो अपना चौड़ा चढ़वे है, यहाँ चाहे जगह पाई दी, हुमुक्का धाई दी, चीर फाड़ दी। अरे दादा, तेरा जिगरा जिगरा रखित हाँ। राम जाने कहते भैया ना, हम तो अपना बुढ़िया के हित नाई है, अपना बनवरिया के हित नाई है। वहाँ खरता दाल भात बना के धई रही है, और चुप्पे चुप्पे से उसगवा उबाल के, अब बुढ़िया नाई रही छौक देहन। गरे घर दुआरिया पे आवे। भैया बाबू लोग अब ना बुढ़िया आवे, रखा ना बा, कहन ला खाए ली तब ना। और थोड़ी सी लुकवा के धई दी, तख्ता वख्ता अपने खाए लिए दोपहरवा पहरवा माँ भैया बाबू लोग आ गए। जाने भगवान कहत हैं, अगर रोडे पे हम दे खाए के ना कि हला साग भात खाए, तो मन फरहारे हम खाए लिए। जाने भगवान हमें केहू शरम वरम नाई लागत खाना खात में। निके लागे ना नियतिया तोहार, बोला कैसे करल चाहता रे प्यार। ए ललिया के पर्दा हटावा ना, मनवा में का बा बतावा ना। बढ़त बजड़ आइटम बजे हमें बुझनी, झकरा मारे झुलनी, साड़ी लहराए हो झकरा मारे झुलनी, साग लहराए हो खोआ मारे पेटवा। अरे गोड़ लागत है जीजी। हाँ? खुश रहा ललका देखना बहिनी, खुश रहा। आज कैसे यूं पराई गऊ दादा, सुबह सुबह में। अब का कही भैया बाबू लोग, इतना पितकोप चढ़त बाटे, इतना पितकोप, यह जो कहत बड़का सबका झोटा ओटा मांगे बार उखाड़ ढारी हैं। मने हो देखा दादा, हैं सुबह सुबह आई घर दुआरिया देवे हमारे। अरे हम नजरुआवे हैं, नजरुआवे हैं, यह जो कहत बाटे राम जाने फेंक के थरिया मार, दुनो में हम गब्बे से हल जाए। जब कौनो चीजिया हम चुप्पे चोरी खाए थे, तब तब भतरा काटी फाट परनी है, फाट आँख हमें नजरुआ, नजरुआ जैसे भतरा कोटीन। रह जात बताए थे करियरन के सबका। हरिया जिज्जी आशीर्वाद नाई दिहु, का बात है हमारे जिज्जी, बड़े आड़े आड़े खाते हो, कवन चीज चीज खात है जीजी? तोहरे सबका मांस खात है, मांस खात है, भतरा काटो लोग। हाँ, आओ देख ला क्या चिदुअर चिदुअर, कवन जरूरी रहा हमरे घर आवे बिना, कवन जरूरी रहा? हम न्योता देहे रहन कि आ जा हमरे घर, पूड़ी सब्जी बना बाटे खाए के माई लोग, हाँ? अरे जीजी, जवन खात हू उहे खियाए दिया तू, पूड़ी सब्जी के बतिया छोड़ा हमारे जीजी। हाँ, कहाँ तोरन के घरे खाना नाहीं बना बाटे रे, जो हमरे घर आया है खाए, बताओ ई? अरे जीजी, तोहरे घरे साग भात बना है, तो जनबे करत ही जीजी हो, साग भात केतना नीक लागला। और दे दे तू जीजी एक कटोरा साग, और खा लेत हमहू। आ गो भतार काटो लोग, हमार खाना निजरुआवे, आ गो निजरुआवे, हाँ, अब तोहन निजरुआ देबा ना, तो हम्मे खेता खरिहाना जात जात हमार डिब्बा लेके जी बीत जाई, हाँ। मने दादा चुप्पे चोरी से खात रहन तोहन के, हाँ, करौछियन के, करौछिया एक भिड़ गई, हाँ, भतरा काटे ने। कहिया से कहत रहन, जा काट ला, काट ला, बनाए दी, खाई लेवा जी, तब नाई, हम बना धई दे, तो सुंगे सुंगे चली आई हम आई लोग, हाँ। लागत बा इनके हम नौकर वजन बना बना पेला, चुपचाप मर के चली जाए, तो आपको काम नाई छोड़ब, हाँ। हाँ? मने हम अपने सास का नाई बतान कि साग भात बने तो तोहन के देब रे, हाँ, तोहन के देब, मने अपने घर के माइन के रही थे, तोर हित होबे भतरा काटी है, चल जा चुप मार के, हाँ, ना पकड़ के झोटा नोच लेवा, हाँ। अब कहिया, कहिया आइंदा से हमरे घर में देखाए ना पड़ू जब तक हम बोलाइब ना, ठीक बाटे, हाँ। हम कौनो भी चीज खात रही, बस आके हमार नजर आ दिए हैं, हमार कुल कुल करम हो जाता, मरना जीना लाग जाता, हाँ। और देखत है भैया बाबू लोग, हमार कहव छूटा नाई मुँह से, हाँ, आग फाट परे, फाट परे भतरा काटल, जैसे इनके घर में कुछ आटत नाई, दूसरे घर खाए चली आई हैं।